चला जा, नहीं ढेर टटाए जी, नहीं पकड़ के ऐसे नचाए दहाए के भैया। हमरे पास एक ऐसी दवा है ना, तोहका दइ देब ना। हाँ। तोरे पास इतनी ताकत आई है ना, जैसे घोड़ा और लीलगाह दौड़त हैं, वैसे तू दौड़े लगे। बस बाबा, बस। अब यार भाई, आप बराबर हिस्सा लगा ले नहीं, आप दूसरे समझो, हमको जाने दो। भैया, ये तो ढिपुनिया बची है बस। नहीं, और कहते तौलुआ ले, हाँ। छाँटत ही। गाड़ी जाम, अपन चार चक्का दिक्कत। हाँ, सही है। फटा, फटाफट। देखा था यार। खड़ा ही है। अरे भाँटत है, मशीन थोड़ो होइ जा। इनका ताकत कितनी है। अबे, काहे ताकत ये तोहरे हो? हाँ, खड़ा है, बकैती मारत है, बतावत है, हाँ, ताकत। कहो, ई का होता है? देखात न बा का होता है? अरे, उहे तो हमहू पूछत है, का करता है ई सब क्यों? गाड़ी जाए में दिक्कत हो तो फंस जाते हम तो गड़हा भाई। हाँ, तो बहरे से माटी ले आ, गिरावा ना, का करे हमरे गड़हियन से निकारता है। ए, खोदे जा, ज्यादा नहीं। गड़ही तोरे नानी के ते माटिया सब बह के हुई गए गड़हियन में। हमरे गड़ही से माटी निकारता और दादागिरी दिखावता है इनका। आपन माटी है, हम चिन्हत ही, हमारा गया है। हाँ, नहीं तो नाम लिखा है ना मटिया पे। देख ले, गिट्टी गिट्टी बा पूरा। अरे, तो एका रोका ना, का करे भाई के हमरे जमीन में जात है। काहे के रोकी? काहे डरा रहा ना यार? पड़ोसी है, पड़ोसी कहाँ रहा है? हाँ, तू बता देते, गड़ही से माटी ना निकरे बस, नहीं तो डाउ दोनों जने बता देते। तो हाँ, माछी निकरे। अरे, तो ढेर ना बोले, बता देते। ढेर जिन बोला, ठीक है, खड़ा हो जल्दी। तू मानत ना जा भाई, एक बात बता देते ही। एक दाएं कहे तोरे समझ ना आया बा। तोहरे वजह से हमरे गोड़े में चोट लग गए, एक दाएं कहे तोरे समझ ना आया। रुक जा, इज्जत से खड़ा हो जा। अनुपम, कहाँ गए यार ई? ओए, भाग गए लिल्ली घोड़ी खान, और तू केकरे कहे में आया है? हम अपने कहे में आई। हाँ, तो फिर ठीक है, हेमा जो ना माटी अपना खने बता देते हैं। कैसे न खना जाए? चला जा, नहीं ढेर टटाए जी, नहीं पकड़ के ऐसे न नचाए दहाए दे, ज्यादा सही तू। छोड़ दे, छोड़ दे, ज्यादा बनता है तू। हाँ, फरुआ लै ले, चला जा हियाँ से। मिलबे। आई जे इहे दिमाग खराब करे। भाई, भाई, भले बच गए ना, हमरो धुलाई हुई जात, बहुत तगड़ा बा। क्या हो, ई बतावा, तू मत भागियो, हमें ठोका जाई थी। अरे यार, का करी, तगड़ा बा, हम जीती नहीं पाई। तगड़ा बाटे मतलब तू भाग लेबे, हाँ? हमें अकेल मार खाई। हमसे ज्यादा ताकत या का करी, तू तो भिड़ जात है वहीं। भिड़ जाएगा, वैसे तू डेढ़ पक्कन हबिन बाटे यार। डेढ़ पक्कन हबिन बाटे। हाँ, मुँह बनवे लागत है यार। बहु मारे यार, जान ले यार, एक एक हड्डी खटक गवा। ये बताओ, कैसे ओका मारी जाए हमको? प्लान कई का? अब उहे करैन के परे, का सोचा था, सामने जाके मार लेबे। चला ठीक है, अब क्यों मारे होए ना। हाँ। आज ना, आज हमारा दिन ना है ना। तब कब दिन आवता है? आज शनिचर। हाँ। आज दिन हमारा सही ना है। हाँ, वैसे तू बाटे मरबे ना, मार खा ले, भाग लेत है। बिहान मारे होए। हाँ, बताओ। अरे बाबा गिर गिन उठावा यार, बाबा गिर गिन उठावा। कैसे बाबा, चक्कर आई के का? अरे नहीं बच्चा, दरअसल पाँच सिक्का गिरा रहा, हम सोचे हम ले ली, नहीं तू ले लेते हैं। हमारा रहन होए बाबा, हम ढेर देर से ही बैठे हैं। का बच्चा सवेरे सवेरे झूठ बोलता है? झूठ ना बोलित ना हो। और जब तहार हाथ ले लेके रहा तो का? अरे तो भाई ले ली, हम यहीं गिरा रहा, हम देखबे ना भाई। अरे यार, सामने गिरा है, तोको दिखाते नहीं है। अच्छा बाबा, कहाँ जाता है? बस बच्चा, ऐसे निकला है, बहुत धूप ही है ना, देखो, बैठा बाबा, तनी, गरम बैठा बाबा, तनी के। हाँ भैया, गरम तो बहुत है यार। कहाँ रहा थी बाबा? बस कहाँ रही, तो अपने कुटिया में रही तो ही। अच्छा, कहा तही? बताओ बच्चा। कौनो दवाई बता देबे क्या? केथा गए? असल में जानता है, पट्टीदार हमरे जौन है ना, हाँ। वो यार, उसी हम जीत ना पाए। मतलब पट्टीदार से परेशान है? हाँ, बहुत परेशान, जान ले बाबा, बहुत परेशान है। एका जान ले कि हरदम मारे खात रहत है। तो बच्चा, हमरे पास एक ऐसी दवा है ना। हाँ। ए, अबहीं मार खाए नहीं। तो बच्चा, हमरे पास एक ऐसी दवा है ना, तोहका दई देब ना। हाँ। तोरे पास इतनी ताकत आई है ना, जैसे घोड़ा और लीलगाह दौड़त हैं, वैसे तोहू दौड़े लगबे। बस बाबा, बस, उहे दई दे, बस बाबा, उहे दई दे। हाँ, तो बच्चा, रुका, निकालिस फिर अपने पोटली से। यह बा बच्चा, एका रख ले, और एका सुबह शाम हाँ। 4 दिन के अंदर पूरा खाई जाए का है। ठीक है। ठीक है ना? ठीक है। तो चली बच्चा फिर हम? ठीक है बाबा, जा। चलते हैं। बाबा, ताकत आ जाए फिर ना? हाँ, हाँ, एकदम जैसे घोड़ा दौड़त है ना, वैसे दौड़बे। नहीं बाबा, हमका रेस ना करे के, लड़ाई करे के है। ठीक है, ठीक है, तू जान ला बरी है। चला ठीक है। चलते ही बच्चा फिर। ठीक है। एक काम कर भाई, हम इनका दे दे तू। दे देब, रुका रहा ही, हम जाई एक नंबर कर ली तो। ए, रुका, रुका, तू जा ना, ता भरोसा ना बे। अरे यार, भरोसा करे के पड़े भैया। नहीं, हमें भरोसा एको चूना में, हम कहते हम इन खाब। तो हम का करब? तू बैठ के लखे, अउ का? हमरो ताकत के लावे के है। कौन ताकत? ये ताकत आ जे तो मारे लगे भाग लेते तू। नाही यार, अच्छा ऐसा करा। हाँ। चलत घरे, बिहान खाए हुई। नाही, ई सिस्टम ना आया है, दे। भाई हम देब ना। कैसे ना देबे? हमहू खाए के है। हाँ, ऐसे बतावत है। दे हमका बस। तो यार, तू मनबे ना ना? नाही, काहे मानब? वैसे हम तो दोस्तो दोस्त ही। हाँ। ऐसा करा ना। हाँ। झगड़ा जिन करी जा, हम तो बहुत क्लोज दोस्त ही ना। हाँ। और मरऊ क बा ओका। हाँ, हाँ, वो तो है। आधा तू खाइ ले, आधा हम, बरोबर बरोबर। हाँ, ई सिस्टम ठीक है। चलाओ चली, चक्कू से काट के खाइ ले। चला फिर, चला। हाँ। अब रुका, अब यही काट दे, खाली बताई। अरे यार, घरे में देखा ताला बंद है, चक्कू उक्कू कहाँ मिले? वो हम ना जान, चाहे जैसे लावा, हम वैसे फोड़ के खा ले, समझा? बिहान खाए ले, हाँ? नहीं मिलते न खावे, बकैती में आता है हरदम। ए भैया, ए रुका। का भैया? या तेरा जुआ बा ही काम हो जाए। कौन काम यार? या ये भैया ना, हाँ। ताकत दुइने के हमरे लावे के है। अच्छा। एकली नहीं, जे जितना खाए ओकरे उतना ताकत है, तनिक बरोबर बरोबर कहते, जिन्हें बरोबर बरोबर खाए के है। अरे यार, हम तेजे है, रुक बे। हाँ, बटखरवा चक्कू ये लेना भैया। सारी व्यवस्था है यार। अच्छा, का करत ही? भैया, हम ही व्यापारी। ओ भाई, कुछ मिले ना का बारिश में? अरे, अबे तो निकरा चला आवत है, तुहिन से रोका लिहा यार। आओ भैया, आओ। चला भाई, अब तो ताकत आए। बैठ जा, जा, एक जने कहती आवा। लावा। तिहारी खमाए रहे, तनी ज्यादा कह दे, हाँ? अच्छा, बिल्कुल यार। अबे, ये ज्यादा है ना? हाँ, थोड़ के ज्यादा। देख ले, बेईमानी एको पैसा के न होए। हाँ, ठीक है। अबे यार, ये ज्यादा हो गया यार। हाँ भाई, वो ज्यादा है। एकदम बरोबर बरोबर खाए हुए, जोने ताकत बरोबर रहे। अरे यार, ताकत की बात छोड़ा यार, बहुत मजा आया यार। अब बराबर। अभी ज्यादा है। ए यार। ये ज्यादा हो गया। अरे कब बराबर होए यार? अरे दामाद रहबो यार, ताकत आवत के रे। भैया जल्दी बरोबर करा, मुझ में तगड़ा क्या है? अरे यार, पर तो मन ना क्या यार, क्या यार, ताकत। भैया जल्दी करा, हम तगड़ा क्या है, पड़ोसी जाए क्या है मारे। बिल्कुल यार। यार अभी ज्यादा होता है, रुका आपकी बराबर कर देता ही हम। भैया जल्दी करा यार। बिल्कुल यार। अब बराबर होए कि ना होए? अब एकदम बराबर भैया, ले सकत हो। ढिपनी वाला है, बराबर है। एक काम करते भैया, तू बियने छोड़े होते हैं। अब यार भाई, यार बराबर हिस्सा लगा दे, नहीं, आप दूसरे समझो, हमको जाने दो। भैया, ये तो ढिपुनिया बची है बस। नहीं, और कहते तौलुआ ले, पूरा से बिया। कहें तो लबर लबर कह रहे हो कि हम लोग चाहिए, बाद में खाए हुए ना। हम का तोरे आधा आधा फोड़ ले। आधा आधा फोड़ ले, फोड़ब कैसे आधा आधा होए? ले ले, ताकत को ढेर के ले ले, खाई मोटाई जा। तू चाहे जोन करा। तू करे है। तू करे ना, हम अपन आराम से घरे काटी खाई। हाँ, खाते खाते बा, बताओ था। ले यो खाई ले, तू ही तगड़ा जा, ले, खाई ले यो। का एक सब लेकर तू धई ले, खाई खाई मोटाई जा। तू ज्यादा होशियार बना था अपने आप को ना तू। तू होशियार बना था। तो भाई तो हम कहे चला भाई बाद में खाए होए। दे पे को डबल बटे मार खाए लगे भाग खड़ा भया, बताओ, एक बताओ। नंबर लाग रही ना जाए देन करे तब तो। एक नंबर लाग नो है, बतावा। हमका चाहे करे। हाँ, बतावा तू। भाग जा बस। का भागी? मुँह बना के। जा तो यहाँ से ना जा।